हे दुलहिन, जाना है, हेतना के आटा सान ला। हेतना के? हाँ। का होए? अरे हमार बिटिया आइब खाए ना, हेतना आटा सान ला, हेतना सब्जी काट ला। हमार बिटिया ऐसे ना कर देंगे, चौधराइन बनी बा, हेतना हेतना खात है उ अपने ससुरे में। तब जा तू हिन बनवा। हे बिटिया, बढ़ चल तोन्हन रे। का बढ़ चली, छुछे पैर नंगई दौड़ावत हऊ हमके। ये देखा, एक ही चप्पल अपने सारी चुराई लिए बैग में भर के। अरे, दबावत हऊ एक्कौ दाई। त पोल नाय खोले के रहा, सहेली के चोराई ले हऊ। नैहरो में चल के बताओ जिन की चोट्टिन हऊ। का करी? चोट्टिन त हबे करी तोरे नाय। करे कैसन तै मूड़ खजुआवत है? काहे ना, अपना तो फैशन में मोटका माई चूर रहबू। हमार को दिन का कई लाई ढील जा रहा तू। बिटिया हो, अबई जिन कहा ढील परा बा जानू, जब वही चलबू ना, कह दे भौजाइयन के लड़कियन के लगा हमार बिटिया सोई गई, ढील पड़ गई, झूठाई। लेकिन तुहू तो ढील पर आए हऊ। हम कहाँ ढील पर आए हई? काटत त बा, लेकिन जिन बताए, जाने? खाई ले। लीख बाटे खाली। सुन, चलत जाए ना बेटवा, मम्मा के चले ने जेबा झार लिहे, जितना पैसा हो इसे जेबा नाई ना निकाल ले जाए। पापा के तो जेबा में से नाई निकाल ले जाए तू, तब तो तू निकाल ले तू। हाँ तो का पापा के पैसे तोहे निकाल ले देब का? माई हऊ का? हाँ, माई हऊ का? बोलबू ढेर तू। सुन, वहीं चले ना, बताए जिन कि अपने यहाँ पनिया दाल बनत है, ठीक? कह दे झूरई दाल बनत है, ना? लेकिन अपने की पानी इस दाल काहे बनत है? चुप, अपने कहाँ बा इतना पैसा, जोन पानी इस दाल न बने? पापा तो मजे पैसे लिया थे तब। हाँ तो कुल चोराई चोराई धरी चलत है, नैहरे में गहना बनवाउब ना। कुल पोलिया तै खोल देबे आई तोका और अपना के। तोरे बियाहे बिना भाई धरत ही ना नैहरे में कुल। कोमली कजली के ना लिया, नहीं पता न कैसे उन्हें सवारी के कोमली कजली का करे लिया, उन्हन घरे न रही ही, घरा के देखे। जान तू तारे के चाची हैं जी एक बवाल करे, कैसन तोर देह कुल खजुआत आटई। का करी? ना, ना, यही याद दुई दिन से। तोहे कहे ना नानी खिए चले के नहाए, तू सबे रेडी रहतई नहाए गोलुआ। तू तो एक हफ्ता से नहाओ मम्मी। नहाए त हमहू नाई है बिटिया, लेकिन बतावे के नाई जहा जानू रानी, मेकअप पोते है, लागत ही नाई नहाए है, नाई लागत है ना। लागत है जैसे कुकुर हग दे तोर मुंह में। हाँ, कुकुर हग दे है बा। एक काम करा, चलू ना नानी के कह दू, हे नानी हमें कपड़ा देवाई दे ना, कपड़ा भी दे मार के ले जाऊ, तई के हमें साइकिल देवावा स्कूले जाब। हाँ। हाँ, हाँ। लेकिन तू तो फटा फटा कपड़ा पहना के ले आई। कह दू रस्तों में फाट गयो, नया मम्मी देवाए रही है। हाँ, और मामी से कह दू मैगी बनाई ही मैगी, खूब बढ़िया बढ़िया मटर पनीर मैगी, बड़ा बड़ा डिमांड करत जाऊ ना। मम्मी से कह दे भैंसी गोबरा बनाई के पियाई देही तोके। तै हमार बिटिया ही नहीं है जैसे, तोका कूड़म पाए रहे लागत आटई। पाए तो रहबे के और तबे नहीं से हमने रखे। कचर, कचर, कचर फाने हइन। एक हमार गोलुआ देखा, हमारे अब गवाबा। तबे तार गोलुआ तोरे गप गधा है, बकचोदन की नहीं। हाँ, कहबू बकचोद। अपने बपो गई हो मुष्टी यस भाई, चला, लेट होत, चला नानी के, चला, चला। आवा लड़कियों। भैंसी मुतो पियाऊ तोके, चला तू। आज हमार सुमन बिटिया आवत है, तोहे पता बा ना दुलहिन? हाँ। खाना वाना बनाए हो? हाँ, हम दू जने बढ़ाई के बनाए हैं। चला ठीक बा। कब बस कहत रहन मम्मी जी उबियाई गया है, का कहीं घूमे चली आई का? हमहू कहे चली आओ, दुई चार दिन नैहरे रहबू, मनान होइ जाए। हाँ। ससुरे में एक्के जगह रहत रहत जौन है जीव उबिया जात सभई के। हाँ। होत है। मामी नमस्ते, नानी नमस्ते। मामी नमस्ते, नानी नमस्ते। अरे मोरी माई। का दीदी, तू तो छेड़ भई हऊ। कैसन छेड़ भई हऊ? इतना लड़की कहाँ से लेके चली आऊ? करे माई। का बिटिया? पहले रुक। छोड़ गोड़। देहिया भारी होइ गई बे। खुशी रहा बिटिया, खुशी रहा। खुश त बहुत है रे। मनाए चोनाए भगवान के दिया हुआ सात आठ बायन। तोहरे कृपा से मम्मी हमरे बहुत बायन। नाही बिटिया, ठीक बाटई। और सुनो, ऑपरेशन ऑपरेशन करावे के बारे में जिन सोचू, समझू? अबे भगवान के दया जोन मिला त है, लई ले निके सुखे। हाँ, और का ना। कोमली उमली छोड़ दे है घरे। काहे उन्नो के लिया आई हो, तू घूम लेते ननियौरे, तू बिटिया। 15 मिला भाड़ा किराया के दे, भाड़ा उड़ा नाई रहा, पैदल ही लिया, क्या बताई। लिया आई हो तू यहाँ से? दीदी। पैदल और का? कितना दूर बा, 4 कोस तऊ? मछली शहर से यहाँ आइए दन्न से। तबो बिटिया दूर बाटे, लड़कियन के गोड़ पिराए लगा। का करी रे माई, पैसा वैसा रहबे नाई किया है। तोहे बतावे के चाहे ना, हे दुलहिन। गाड़ी भेज दे हो तू। उहे बतिया ना, ये कहबे ना, अभिन पगलो हमसे बताइन ना एको आखर। आए जा रांची के पानी उनी लियाओ, कुछ पियावा। आई है त अपने घरे पिए बा। और भौजी हाल चाल बताओ। ठीक बा, आपन बतावा। हमार लड़किया कुल गायब होइ गया है। ये हमें क्या गरम ढूंढा पाए मजे करा एक ये तो राक्षस भाई हैं। अरे नातिन, परेशान जिन हो, तहार मामी बाटी ना बनाई, जा ना चाउमीन बनाओ। पहले ओकर खा ले तू। एक हफ्ता है, 2 मिनट में खतम हो जाए, जा बनाओ रहा। कहो हाँ, दीदी, हम तो दुइये जने के हिस्सा बनाए रहे खाना, इतना जने कैसे लइके चली आऊ तू? का माई, खानवा से गए गुजरे? नाही, परेशान जिन हो, तहार माई बे जिंदा है। जा जो ना बढ़ाई, तनी और बनाई दे सब्जी और अचके इतना पूड़ी काट दे, हमार नातिन नात खूब खात हिन मजे मजे के। और झूरा दाल चावल है, हमार में बना देन। हाँ, कुल झूरे मिले बिटिया, परेशान जिन हो, ननिया रे अपने आई बाटू, कौन चिंता तो है? लेकिन तहार नानी जियत ही बनाओ। हाँ? खाना खाना बना है, बना है, नातिन परेशान जिन हो। हमसे अच्छा अच्छा लड़का कैसन मुंह देखत है छक्का तरह बनाई के। बड़ा टेस्टी रे माई। हाँ। ले ले। नानी, मैगी बनाउ दो और तू हेलुआ दाल और चावल, तड़का उड़का दे कड़ी पत्ता। बिट्टी, इतना ना फेंके के रहा, हेलुआ एस। तू तो कह रहे खूब हेलुआ दाल, लेकिन अपने की ये पानी एस बनता है। चुप रहा, मामी के सामने ऐसे ना बोले, तोहर मम्मी ना बहुत नीची न बाटे। अब भाई सुन लेना ही इज्जत तोहर उतार ले कुल। मम्मी तो कह रहे पानी एस दाल बनता, अपने की ये कह दो। के कहे से बिटियन के ही कुल सिखावे के? अरे मारा ही का कहे रहे, जिन बताऊ पानी ये सपने ये बनत है, ननियौरे चलब हचा के खात पोल खोल दे। अबे जोन दलिद्दरिन यहाँ ना सुन ले त मार उटुक के बहाई दे, सुने त हमें पड़े तू चली जाबू। आ भौजी, जो कुछ बनाऊ, पोहा बनाई ना उते ना पोहा, हमें खूब जमत है। हम बहुत निक लागत, एक कटोरा भर के दे दू ना, बड़का कटोरा। हमरे खिए मार बिटिया, एक बात ई बतावा, एका तना खियावत हूँ, ई जो ना बनरे एसिया मोटाबे नाई आवत, यह का बात बा? रहबै करे ई। का नानी हमें बानर एस का नाही बिटिया, का त इतना खात हूँ, इतना मोटात काहे नाई बाटू? ए, आई पैसा से पैसा। जा डोलचिए महा ले ले जौन पैसा ले हाँ, खोई। निकाल मम्मा के जेबा में झाड़ ले कितना पैसा रहे। का बिटिया, तू नान नान लड़किन की कुल सिखावत हूँ? कहे रहे बिदाई उदाई मांग लिहू, ई त, ने बिटिया, जो तै जो यहाँ इस भाग। का बिटिया, हम तोहे इहे संस्कार देहे रहे हैं, तोहे मम्मा खिया इतना बड़ लिया के कमो सिखाए के मम्मा के जेबा झार लू, अब मम्मा खिया पनियही दाल बने, गाढ़ दाल खाए लू, ई कुल ना सिखाए रहे बिटिया तोहे। तुहूँ के न सके, ई कुल ना सिखावे के चाही, दूसरे घरे जही काल के बिटिया बिटा रहीन। हे मम्मी, जा पहले तू 10 दिन से नहीं नहाए हो, जा नहाए, रात से भर खजुआवत, खजुआवत आऊ गन्हात हऊ। अरे तबे हम कहा तही का मैलाहिन, मैलाहिन गन्हाता। 10 दिन मम्मी आई नहाए बा। ए राम रे बिटिया, हमरे बुखार होई जाए। अरे मम्मी, ऐसे फुगर पातर बोलत है, नहाए है रे। नहीं, ए बट्टी साबुन दे मम्मी नहाई। नहीं भौजी, कल नहाब, जड़ात इतना रे। 10 दिन से नहीं नहाए, हम नहाई ले। तू 2 दिन से नहीं नहाए, पहले जा नहा। नानी रे, रास्ता पर खबर, खबर। आ, जा खेला तू, जा। देखी बिटिया ढील पड़ी है का? देखाई दे हमार रानी, अपनी मम्मी के ना दिखावत यह पागल। पागल हउ का अम्मी? नाही। एकदम। हमरी एक जुआ नाई ने। अरे मोरी मैया रे, तनी ढील पड़ी यहाँ बिटिया तोहरे। ढील पड़ी है? नाही, हाँ। रूसी पड़ गई यहाँ बिटिया, डैंड्रफ अच्छे से धोआ करा। उ काउ कहत ए भौजी, लियाओ पानी दाना दे। हाँ, लियावत है। जा, कुछ ले आवा पानी, नहीं दा तू कन्निका ए मौकर, भौजी, मौकर बैठी खाना हमार से बढ़ाए हऊ? हाँ। कितना? जितना कहे रही ना अम्मा। कई जने के बढ़ाए हऊ? दुई जने के। तो हम सब छह जने आई है ना? अम्मा नहीं बताई ना। ए दुलहिन, जाना है, हेतना कई आटा सान ला। हेतना के? हाँ। का होए? अरे हमार बिटिया आई बे खाए ना, हेतना आटा सान ला, हेतना सब्जी काट ला, हमार बिटिया ऐसे ना कर देहिए चौधराइन बनी बा, हेतना, हेतना खात है उ अपने ससुरे में। तब जा तू हिन बनवा। हाँ, हम बनाई? अब यही दिन देखे काहे मैं बुढ़ाई नहीं रे, तो नौ नाई खाती। हे भाभी, जौन करहिए बड़की बुहे चढ़ाई दू। और सुना, टोप ना होए ना, तो हौलक हियाँ से मांग लू, है बड़का वाला टेकवा, समझू? टेकवा, डेगवा दुन्नो मांग के ना, 2-3 दिन में हमार बिटिया रही या और रहाई का बिटिया? रहते नहीं, इनकर घर हवे, रहाई अपन। हाँ, हाँ, दुलहिन, समझते क्या हो? त ई बात पे जा जो ना, पनीर पकौड़ी बना के लिए आवा दा बिटिया हमरे खाए। पनीर? हाँ। त डुंडवा कम खाई माई। अरे खा बिटिया। भुकिया मार दे। ना मारे। खाल दीदी अबे का। पनीर पकौड़ा भौजी। जा, पनीर पकौड़ा जल्दी हरियर चटनी पीस लिया है। हाँ। निछान धनिया और टमाटर के बढ़िया तीत तीत चटनी बनाए। चटकारे बिटिया जो मार खात है। हे माई रे, ओका भौजी के जाए दे, तो का एक बात बताई? का? मजे के पैसा लिया है जमा का, कंजूस त हबे की तै जानत है। हाँ। इतना, इतना जान ले, इतना कंजूस है, तू समझ ला, इतना ना, ना, नाही बिटिया, मैं पहले सुन ला। बनवाऊ। तोहई हार कहाँ बनवावत है? पहले सुन ला। हाँ। इतना नान नान गदेला हन तहार नात न तेरुआ, 4 किलोमीटर से पैदल ही रेता ताए, लेकिन तोहार बिटिया 5 रुपये खर्चा नाई करे, कंजूसी के मारा। अउ इतना ही नाई, सैया हमार रोज जाथे ना ऑफिस, चार रोटी के जगह रोज दुई रोटी उन्हें देइत है, और जवन दुई रोटी बचाइत है ना, कुल लड़कियन का आधा आधा दे निपटाए देइत है। सही बा बिटिया, अगर तू कंजूसी कइके ना बचउतू, त आज जौन है चार महला थोड़ी ना खड़ा होइ जाए। तब का न माई? जरूरी बाई कुल करब। का होए खाए के, आज खाइन काल गइन खेतन कूड़े दी। और नहीं त का? हाँ, तब का? माई रे, मजे क नोट बचाए के लियाई है, जाई यूनियन बैंक में जमा कइ दे, हाँ। और हमरे बिटिया का हारो रमाइश बनवाई धई दे, ना? अरे बिटिया, तू काहे परेशानी बे? तोहर माई जिंदा बाटी ना? हाँ। बिटिया के तो बियाह हम करब अपने कहाँ गई माई? ओहरिया देख, ओहरिया हाँ देख। हे बिटिया, आओ पहले मांग ले। का? नानी, पायल बनवाई दे। का नातिन? पायल बनवाई नानी। बस पायल, इतना ही बात बा? पायल और नाकी में कौरहार। नहीं, नहीं। इतना चीज? हम, का बिटिया? अरे, त जानतू नाई, हमारा ही गई भी है। लेकिन एक बात बताई बिटिया, पतोहिया देखत त नाई ना, हमें कंफ्यूजन होता है। उ का है कि कुल अपने ही लड़कियों ने हैं? का माई, तोहूँ शंका का? अपने बिटिया भरोसा नाई ने? नाई, जैसन बिटिया जानत ही, अब बुढ़ाई गई है, तनी दिमाग कम काम करते, त ये कहा चाहत है, आ गोलुआ खेलता, वा इंदुआ टहरत, वा बिंदु, वा दीपक, सब टहरत हन। कबे कोमली कजली घरे हन, मोनुआ घरे बा। ए नानी, अच्छा है। इनका पढ़ो ना, मम्मी ना, हम स्कूल में चुराई के लिए आए रहे, देखा अच्छा ना? स्कूले में चोरा के लिए आए रहो? मम्मी ना का बिटिया, ये कुल ना सिखावे के चाहे। जो खेलता जा रहे हैं, दूसरे घरे जाइए काल के, ऐसे चोरी चोरी सिखाए रहबू, तोरो नाम खराब होए काल के। आ नाही, उ झूठ बोलत आटे की कन। देर डाब लगावा बिटिया। हे माई रे, चल तोसी का चोराई है अपने। गई रही स्कूलवा में, ओकर चप्पलवा चला चल बिचवा में गड्ढा होई गया रहा, त गई उ स्कूले में प्रेयर होत रहा, सब लड़कियन चप्पल निकाल निकाल अपन करत रहन, इतनी शक्ति हमें देन दाता होता गावत रहन, तब से चप्पल लेके गायब होई गइन। अब हमहू कहे जाए 50 रुपया। नाही बिटिया, इतना मिर्चुकई देखाऊ ढेर ठीक बात नाही होत। चोरी एक दिन इंसान जो ना देखे, दुई दिन देखे, एक दिन पकड़ा जाए, खूनी जाए, नाम खराब होए। हमार दामाद जो ना इतना बड़ा बिजनेसमैन आए। का चुप रहते माई। लेकिन बिटिया, तू हमार बिटिया हो, तोसे ही उम्मीद ना रहा। ए माई, हमार जो अगली दिन पैसवा दे गए रहे, एक कनवा में एक ननका दे गए रहे, एक जौन चोरा रहे अपने देवरनिया के, बदल के हमें मंगलसूत्र बनवाए। हे बिटिया, तोसे का बताई, कहत हमरे बड़ा लाज लागता। का भा? पतोहिया लइगी अपने नैहरे, अपने माई के दई आई। का माई? उ कहे, "अम्मा तनी उधार दे दे तू एक दिन भरे," और जो ना, अरे बिटिया, उदास ना हो, पहले पूरी बात तो सुना। का? कहीं ना, हमार मम्मी जात बाटी अपने नैहरे, मम्मी दई दे तू एक दिन भरे पहिन के तोहार वापस कइ देब। महू कहे, "ठीक है, लइ जा।" लइ गई, आज तक लियो ना भी, कहे कि गिर गया कहूँ। ऐसन न होई, कतौ उ बेचै, हमार जाए देवरनिये पाई जाए, उ कहै, "माई तई मैं बजाए देबे रे।" इहउ बात सही कहत या बिटिया। तोका कहे रहे ना, ओका बेच दे अपने सोनारे किया। मान लऊ, एहर कोर होई के हमरे देवरानी के लगे पहुँच गई, तब पकड़ी जा भाई। अच्छा माई, कुल छोड़। हाँ, उनकर, हाँ, बरइन के धनियवा जाम बा, लियाई चटनी पीसी, चोराई लियाई। इहू चोटप्पन करबू बिटिया? तई बैठी रहो, हम कहाँ जात या? हम तुरंत धनिया लेके आए। कहाँ से? हाँ, उनकरे काहे में रुक, धनिया उनिया। नहीं बिटिया, चोरी जिन कर, तोरे बड़ा बड़ा सियान सियान ये माई, चुप रहो। सुनत है उनकरे गोभी फरी बा। गोभी बा, टमाटर बा, मरचा बा, सारा चीज, सारी सब्जी लगाए बाटी नो। हाँ। हाँ। अच्छा है, कहाँ का हमार गोलुआ साइकिल मांगत रहा, पढ़ाई जाए। ए गोलू! का बिटिया, नानी के एकदम परेशान करवाई दी। कोचिंग जाबे। साइकिल, हाँ। आग लाग जाई। तूहू बिटिया ना इतना बड़ा मुँह फारत या, ई उम्मीद नाई रहा ना। पतोह मुँह फारत, एक पदे फारत, तू बिटिया के मुँह फारत या। हे माई रे, अच्छा छोड़ जिन दे, जो लड़कियों खेल, जो गोलू के भाग घर। साइकिल ये नानी ना दही, जिन दही, हम कतौ कतौ से मसक लेबै। यही कनवा के बड़ा सुंदर लागत। अरे माई, का छुअत है रे? अरे भौजी के अपने दई दे। कहाँ भौजी के दई दे? जो हमार होता न भौजी के दई दे। केकर या फिर? जेठनिया के झटक देहे रहे। अरे मोरी माई, आग लाग जाई, सब जेठनिया, देवरनिया, पड़ोसनिया के तोहरे में का बाटई? बात कुछ नाई, साड़ी कलावा। मंगती न चल दे तू, जहाँ देखा हुई होत है। माई, अब न तोका हम, जब तक हम हई, तोका कोनो चीज के चिंता ही नाई करे। आग लाग जाई, चोट्टपन करबू का नइहरे माई के? जा अपने घर दुआरे। हे माई, हे माई, एक बात हमार सुन ले, जब ले हम बाई, जब ले तोरी बिटिया बा, हमरे भले आठ नौ ठो लड़कियां हन, तोका खाए पिए के टेंशन ना होए। जात हई ना बरइन का में धनिया, गोभी, पत्ता गोभी, बैगन, कुल लेके आई जब, तै टेंशन जिन ले, हमार भले आठ नौ लड़कियां हन, कुली के हम चोराए चोराए खियाऊ। आग लागे जाए ना चाही हम, समझो कि नाही? रुक, रुक। चोरी के माल तोहर माई ना खाई। ए माई, रुक, धनिया नोचे आई। जात हो? ए मइयवा, जिन जे कहूँ के खेते बारी में हाथ डालबे, जौन है चोरी करबे ताई। पगलेट यहाँ, हे ई का हमें देत यहाँ? जिन जा, ना पकड़े ना बरैनिया हुई, धाई धाई झोटा तार खूने। हम ना जानी, जा। ए, 15 ठे गदेला लेके चली आइन, कुल छितराई देन, चली ये बर्तन माजी। हे मामी। का? चौमिनिया बनाए है? चौमिनिया आग लग जाई तार, चौमिनिया, चौमिनिया। तब आग लग जाए। बनल समूह हऊ तार। अरमानी पास्ता रखे जाए, बनाई खा ले। अरे चाउमीन बनाई खाई लेबू। ई भी तो हम अपने घर से आए, मम्मी दाल में पानी ना जाता नहीं क्यों। जब देखा तब नीरा जल से दाल बनावे, सब्जी में एक ही आलू खाए, बाकी कुल नीरा जल। और बाकी कह रही मामी से ना कुल ओकर पैलवा, चैनिया कुल मांग लो, बाकी तो हमसे कहत रही ना कि मम्मा के पैसे में कुल जेबो झाड़ ले 10-20 हजार। गोलुओ से कह रही, महू से कह रही। हाँ, तोहर अम्मी ये कुल सिखौबे करी, तोहर अम्मी ललचाइन, उसे तहूँ ललचाही। पास्ता देबे के नाई? पास्ता नाई बे, आग लागई जाए तोहर पास्ता, जा वहीं खाई ले। मारा भतार काड़ू मामी नहीं आग हऊ। अरे मोरी माई, पड़ोसी क हमरे एतनी सब्जी बोई बा, एक काम करत ही, घूंघट लइ लेत ही, जौने चिन्ही न पावई। अरे, केतना ई काव कुल बुढ़िया गांजे बा। एक त मोटाई के मारा ससक जात ही, निकलू नाई पावत ही। वाह, गोभी। अरे कवन है रे? कवन है कई गोभी उपारत? इनकर आदत ने छूटे, ससुरे गइन तब ना आदत छूटत बाटे, गोभा उपार लिहिने, जात रहे नहरा पे, त गोभी हमार उपारे लागू है। अरे अम्मा, तोड़ के तोहन के दे आवत रहे। का देबू? लेके भगतो हम त चली जाइत नहरा पे, जात रही। इनकर आदत ना छूटे, ससुरैतिन भइन और झुमका लटकाए हइन। हे माई, जाए दे रे, बताए जिन केहू के ना। बताओ बे। बताए जिन, हमार बेइज्जती हो जाए, हमरे भौजैया जिन कहे। बड़ भौजैया से कहत हऊ, अब हाँ हम चलत हई, बोलाई थे ना। आ, बोलाए जिन। हाँ। तै हले गोभी लइल, बल्कि हमें जिन, हमरे भौजैया जिन बताए। ए, तनी सुनत हऊ? अरे नाही माई, केहू जिन बताओ, बहुत ताना मारे बुढ़िया। हले तै अपन गोभी लइ ले। गोभी लइ ले, गोभी लइ ले, और का लइ ले, लेबे तब का? हमार माई, भाई, हमार, अरे, हमार माई हुआ आवत आटे। माई आवत बाटे। फंस गया यार, ई मुरी ए, बुढ़िया आ। बुढ़िया भतार गाड़ी है, सिखाए बाटे। का भवा हो? ए, हमार गोभी देखत हऊ ना? ले आओ माई। आई देखा, आई देखा, या गोभी उपार लिहिन है। हाँ, हम बतावत ही माई के ना। तै माई चुप रहो। चुप रहो। अरे बिटिया, कैसे गाऊ? माई, अरे माई, अरे खड़ी हो। ओए में ससक के मर जा, जानो? आई है वो गोभी उपरवावे। चोट लग गवा। तोहरे ना जरूरत रहा खियावे के, बिटिया बोलाए है वो। का बात है? का बात है? का चिल्लात या? तोहरा का चिल्लात? अरे हंसी हो तेकर का मतलब है? हमरे बिटिया के ऊपर का कहत या? आई है, वो करे है, गाँव, गाँव, गाँव करत है। हमार देखत है, गोभी उपार ले ना भाई, आई है ना, गाँव, गाँव करे। का गोभी उपार ले? तोहरे ना जरूरत रहत, का करे बिटिया बोलाऊ? का करे खियाऊ नाई पावत? अरे! हाँ, गोभी का करे गोभी उचार लू बिटिया? बिटिया भाई नहीं। हाँ। आज के देखी मीठ बा। आई देख ले। तोरे, ई बुढ़िया वैसे ही बा। ललचाही। माई रे, ई तोड़ के तहिन, हे माई जिन बताए हम चट्टी नहीं ना, जिन बताए बड़ी बेइज्जती होए, भौजैया जिन बताए। अरे भौजैया के हम बोलावत है की? अब ले, ला माई, तू अपन गोभी ले ले। माई, ले माई। गोभी ले ले अपन। माई, ले ले, आई रही तो रही। भाग जाओ ना, भाग, भले बताओ हम। चली हऊ करे। हे माई, जाए दे। माई। ओ देख, चोरी करवाई ना, मारे उठी हैं, मारे उठी हैं, मारे उठी हैं हो, मारे आई हैं, गाँड़ टेढ़ कई के, गाँड़ टेढ़ कई के आई हैं, मारे, मारे आई। अरे, तोरे बुढ़िया की अरे, अरे, बुढ़िया कही है, तोरी कही। निकल, निकल, जा, हम हाथ जोड़ दे। हाँ, हम निकल जाते ही, रुको। अरे माई रे, ए भौजी। हाँ भा। अरे रे, कुछ नाई, गई रहे बड़की माई से मिले, तने गोभी देत रहिन, हम का करब गोभी? हमार भौजी खुदे मटर पनीर बनवता कि नाई? हम गोभी नाई लेहे, देत रहिन, जबरी देत रहिन, लेबई नाई केहे, धनियौ देत रहिन, नाई लेहे। अम्मा कहाँ हैं? अम्मा के जान गोभियो नहीं देत होई। अरे राम रे। अरे राम रे। हाँ। बुढ़ाई दाई है, कुल दिन देखे के रही के बा पतोहू के जो है राज में। कहाँ कुछ भय, कुछ नाई भय। का बताई तू है दुलहिन हम, तू अपने घरे के लोग। अरे माँ माई। आज तू तू अपने घरे के लक्ष्मी हो, हमार पतोह हो, साथ तू ही देबू। ओठवा में का भा माई? ए चटनिया के चक्कर में जौन पिटान पिटाए देखत या, जौन मार मारे होई खोड़ैया पटक के। गई रही गोभी चोरावई। गोभी चोराई ली? हाँ, गोभी चोरावई गई, पिटाने हमार। जौन जौन मार बुढ़िया मारस गिराए गिराए। ए बिटिया, एक काम कर, तोहरा कहा हाथ जोड़ी, कहा तोहर गोड़े गिर ले, तू अपन बिस्तर बोरिया उठावा निकला। का हो दीदी, गोभी चोराई गई रहू? और एक जने वो छेने से अमरूद तोड़त है। बिटिया, अमरूद जिन तोड़ा। जा बिटिया, तू हाथ जोड़ते ही तोरे गोड़े गिनते, तू निकला, सामान वामान अपने जा। 1 मिनट बर्दाश्त ना कर सके, जा ही जा। कवन मोह लग जाई? अरे। हे माई, उहू देवरानी जेठानी गहना चोरान रहे, पिटियान है। भगवान करे तू मरा सरा, कुछ भी हो तो का हमसे ना मतलब, तू निकला हमरे घर से। गहना केकर चोराए रही? अपने देवरानिया जेठानिया सब गहना चोरा के ले आए बे, ये जौन झबझबावा पहिने बा। कुल पहिन के आई है? हाँ, कुल एकर कुछ ना आई आटे, खाली बड़ा बड़ा फेंकत रही। और अपने घरे खाद पनियाई दाल ही ननियरे, हम कहत क्या लड़कन के सिखाए सिखाए कि गाढ़ा ही दाल। गाढ़ा गाढ़ा दाल। कहत यहाँ बिटिया से, हमार बिटिया, इनकर बिटिया का शरम लागत हमें कि इनकर मन करत मुँह थूक ही देई। कहत यहाँ, ए बिटिया, चलू नानी से कह दू, गाढ़ा ही दाल देही, एकदम झूरई। गाढ़ा ही दाल खाई ही, अपने घरे पनियाई खा। ए, हमारा ही माई है दूसरे का। ना मम्मी, ये देख अमरूद तोड़े। हाँ रे। लालचनिया देखा अमरूद खाता है। ले तहूँ खो। बिटिया छिगला देतिया। अमरूद चापत यहाँ चपर चपर। निकला ए बिटिया, दुल्हन, ऐसे करा कर झोला बोरा लिया के फेंका, जाए बहरे निकले। ए जा। माई। ए नानी, पहला पर माए। पहलो ना चार चुली का मैं धई दे तोरा मुँह पहलो और हम। का मम्मी, का करत है? मामी इसको बिदइये दे चली, 500 मांगे। ए मामी, 500 बिदइये दे। बिदाई नहीं, आग दई देबै। एके लौ चली आई, पीट दे हमार बिटिया, हम ना बोलब, जा, जौन करत हो तौन मन ए करा। माई। मारा चाहे गरियावन हमके, हाँ? माई रे। ए, माई, माई मत कर। ए माई, माई रे। हट, हम ना जानत रहते इतनी बड़ी चट्टी निकलबे। का नानी? बचपन में जो ना काम इतना नीक नीक सहूर सिखाए रहे हैं, तोर बियाह जब से भो कैसे न इतनी चट्टिन होई गए। तोरा ससुरो में सब चौपट चटप्पन करतीन। एक है खाली गोभी तो चोराए है, जीव थोड़ा ले है। गोभी चोराई लू का मम्मी तू यहाँ आके? बिटिया तब चाची मरबई करथिन तो बिटिया कई दिन था और हमें चाची मारथिन? और का चप्पल? अरे राम रे राम। कहो बिटिया, यह है तोहार चाल, यह है कुकुरे के तरह तोहार हाल, यह है नैहरो मारी जा, ससुरो मारी जा। हे भौजी, दे रे, काऊ बनाए है, ले आओ, खाई रच के दुई के बाद। आग बनी है, कुछ नाई बना, जा घरे। हाँ, माई रे। का माई रे, माई रे? निकल, झोरा बोरा उठाओ अपन। हे मम्मी, जौन चाची के लड़की के चैन चुराए, नानी देखाओ कैसन बा। चैन चुराए है? चैन? का हो, तोरे नोहरे छोहरे के अक्खी जौन है, देवरानी के लड़किया भवा, चैन पास से चैनो चोराई लू। का रे? त कुल बताई देता है, पोलिये खोल देता है। तो का डगरे भर कहे रहे ना, कुछ बोले नाई ने? कुल पोल खोल देता है इन्हें। ऐसे ही आई बैठिन कहता है, तू डगरे में कह रहू, पानी है, भात दाल बनत है, चप्पल चोराए रहिन स्कूल में, कुल पोल खोल देता है इन्हें। हमारा ही है बिटिया दूसरे का, माई रे। तो वहीं अपन बिटिया का शर्म लागत है। लई लिहिन। के चैनिया दे रहा लई लिहिस? बुआ दे रहिन ना, निशानी होके। खेलात रहो, निकाल लू। अरे राम रे, ऐसा करे बिटिया, तू ये जान आए, जानती है? अगर हेरवा छूटे आए पुलिस तो हम सबके टांग के ले जा, बुढ़ाई दाई दिन ना देखे कहे जा। आए कुल चोराई ले जाई घरे से। पुलिस? हे बिटिया, कौन अब तोहरे ऊपर भरोसा ना आए रे, कई जान तू यूं गहना जो ना उठाए ले, जो चोराई ले। बिटिया हो भरोसा ना आई बा। राम राम। नानी, तोर पहलो मम्मी चोराई के ले जात है, जेब में मरे बा। कहो? नानी, तोर पहलो मिनवा मामी गजब कानवा में झलियो चोराई ले, मम्मी जेब में भरे बा। अरे ए, माई, राम रे। माई रे। जा देख ले माई। कैसे बिटिया? पा लागी माई। आग लागे जा, पा लागी, पा लागी। सुना है? ए माई। चैनिया देहा जा बिटिया। माई रे, बाय। ले, चैन चोराई के लेके चली गई। एकरे चक्कर में पीटी हम गए। इतना मारस, इतना मारस, गोभियो ना मिली, गोभियो हाथे ना आई। अब बुढ़िया खून के हमें चली गई। चाहे तो इनका मारे हो, इतना खर्च से इनकर खुल खोड़ावा दांत नीचे आई गया होत। लेकिन हम आऊ सोचे कि चला, उ तो खाई खाई चिकन मटन मोटान, या हम ये माला मंतर वाली का उ सब खाबई। चला, चला जात ही। अरे जा महारानी जा, अब दोबारा लौट के जिन आऊ, नैहर के मुंह जिन देखो कब, भूल जाओ तोरा नैहर बाटई। ओइसे चली गइन, विदाई नाई दू। का विदाई दे? चुप रहा, इन्हें विदाई के दे। देखत गई आफत ओइसे मचाए बाटिन, एकदम से पूरे मारिन नाक में दम कइके रख दीन। चला दुलहिन। पानी लियावा एक गिलास, चला। ई कैसन फिर लौटी चली आवत है? चल जल्दी अंदर, दरवाजा बंद कर ली। अरे बिटिया, ई का कर दिया? ए, ए पूनम हे, अरे तोरे से लाला धरे बाटे, छुन्नी छाए बाटे, उपरिया उठा ले जात यहाँ। डाला मंगवा ले बिटिया, डाला। तोहार बुढ़न का ससुर आवे, कुल उठा ले जाए परी। और ऐसा करू न, खोदनी उपरी उठा लेगी कुल उपरी। खोदनी मशीन मंगवा ले, घरवा खोदवा के उठा ले जाए। उपरिया ले चली गइन का, चट्टिन हमें की तार बिटी के कुल। का कही, ऐसी मार एकदम से जीव उबियाइ गया है। बिटिया यही से का बर्दाश्त करता है ना, जेको हम ना इसे काली माई बलि दे दे। जा, उपरी लेके हुई ना, सास के जना तरहिम लगाई दू, मूड़े धई दू चाटी। चला। मारे से एकदम नाक में दम कइके रख देहेस। अरे राम रे, देहिया पूरा टूटा था। का बा अम्मा? कुछ ना दुलहिन, जान लग, हथवा गोड़वा बड़ा जौन है पिरात, अइसन मारे बा बुढ़ियो गिराइ के। जा तू रच के पानी लियो, तू एक गिलास पानी पी, तनी के जीव कुछ अस्थाई होत है। ठीक बा, लियावत है। हे नारायण, कइसन कइसन दिन देखावत है प्रभु। का जरूरत रही अइसन बिटिया दे के? अइसे बिटिया होए तो अच्छा इंसान कोखी मारी ना आवे। ए अम्मा, चाय पियत हऊ का? नाहीं बिटिया, बुढ़ाई बाटे। पानी, पानी दे, दे। पानी नाहीं हमें दे, पायल, पायल। पायल चाहे त दे, नाहीं आज हमें पायल। दे। के आटई? पता न के है। हे माई। हम का जानी? के आटू भैया? माई। ए भैया। ए नानी। एहर रास्ता ना आए बा, सीधा जा, जा, जहाँ आप कहूँ हो। ए माई। चलो दुलहिन, का जानी के। के आटू भैया, हमें ना समझ में आवता। ए बाबा, मोबाइल ये चुराई लेस। माई, हे माई, चिन्हत नाई है का? के? माई रे, ए माई, हे हमार। हट! चल बिट्टी, चल। हे नानी, मम्मी मोबाइल चुराए बा। मोबाइल चुराए लू का? मोबाइल चुराए लिया है। ले, मोबाइल ले गइन तहार, जा अब। अब मोबाइल वही धरे रहा, वही मोबाइल ये तू धरे रहो, चोराई ले चली गई। हम तो सोचे मजे दूर पहुंच गयो, नजदीकात है अपने ससुरे, ये कहाँ से फिर से आ गई? कन्नी कास भाग के चली आइन फिन। ऐसा करके ओके लगे फोन लगवाओ, कद मोबाइल इज्जत के साथ दइ दे। बिटिया है ना, ना दिन का मुँह मार मार, मुँह मार मार, ना अगर छठे दूध याद आ जाए। जा तू आपन मांगा, तोहर बिटिया है। चला हम आइन जाते करे घरे आज जाब। हे दुलहिन, बेटवा के हमरे भेज दू, तब से हम धीरे धीरे पैदल ही जात ही। आज इनकर मोटाई पछराई दे, भले हमार बिटिया है इन्हें।